भतवा होइ गए, अब जल्दी से तरकरियो होइ जाते, तब वही लागे जाए के मेहरारू के साथे बैठ के गरमा गरम खाते। के कहत है हमरे खनवा बनावे ना आउते? इतना बढ़िया खाना बनावे जानित है, का खाली मेहरारुए बनावे जानत हिन? अरे हमहू बनावे जानित है। अरे बाप रे बाप, तरकारी वरकारी इहाँ बनत बा, भतो बनाए दिए है। काहे तोहार मेहररुआ बैठ के का करत बा, जौन तू इहाँ बैठ के खाना बनावत हो? देखो भौजी, बतिया ऐसन है ना, तुमसे जौन पूछत है पहिले हमरे बतिया के जवाब दो, पीछे तोहार बतिया सुनिब। जब तोहार मेहररुआ पारी बनाए बा कि तीन दिन खनवा ऊ बनाई, तीन दिन खनवा हम बनाइब, यही मारे पारी बनाए रही कि अपना खनवा ना बनाए के अपने मरद से खनवा बनवावे। बोल लिहू, अब तनी हमरो बतिया सुनबू? चलो सुनी लेत है तोहार बतिया, काव कहत है मेहरी के होई के। देखो भौजी, जब हमार मेहररुआ पारी बनाए बा कि तीन दिन खनवा तू बनैबू, तीन दिन खनवा ऊ बनाई, तो चाहे खनवा हमार मेहररुआ बनावे चाहे हम बनाई, बतिया तो एक्के है। अपने मेहररुआ के संती कमवा तो हम करते है ना, कमवा होए से मतलब, चाहे हम करी चाहे ऊ करे। देखे में बड़ा बढ़िया लागत बा ना। अब्बे आवत जात केहू देख लेई तो का इज्जत रह जाई, केहू के समनवा मुँहा देखावे लायक रहबो? केसे हम कहतो है, लाज शरम तनको इनके बाय? तरकरिया में नमकवा छोड़े हयो? नमक मसाला कुल छोड़ दिए है। और भतवा का सीटी में उतारे हयो? कुकरवा सीटियो मारत है का? आए तू यहाँ से उठो तो, जल्दी उठो। बनवे वनवे उते नहीं, चला हन खाना बनावे। चलो उठो यहाँ से, अपने मेहररुआ के पठाई दो, कह दो आए के खनवा बनाए दे। ई कुल तोहरे बस के बात नहीं है। अरे आवत है हमरे बनवे, कुल बनवे आवत है। ऊ तो अपने अखिए से देखत है कितना बनवे आवत है। बिना सीटी उटी मारे कुकरवा उतार दियो। पता नहीं तरकरिया में नमकवा मकवा छोड़े है कि नहीं, हमें तो शक होत बा। चलो उठो यहाँ से, अपने मेहरारू के पठाई दो। इतनी जंगल चोट्टिन होइ गवा, अपना खनवा ना बना के तुमसे बनवावत बा। देखो भौजी, बतिया ऐसन है ना कि हमरे मेहररुआ का 2 दिन से मन मिजाज कुछ ठीक नाय बा। घर में कौनो रकम झगड़ा झमेला ना होए, यही मारे ओकर संती कमवा हम करत है। यही से ओकर होए के आज तू खनवा बनावत है ना। तो एक काम करो छोटकू, अगर ऐसन बतिया है ना, तब अपने मेहरारू खोए के बर्तन वर्तन माजनाओ, झाड़ू बहारू कहनाओ, कपड़ा लत्ता धोएनाओ, उहो कुल कह देई, एहमे दिक्कत वाली कौन बतिया है? तू उठो यहाँ से, चलो उठो, हम खनवा बनाए देब। ऐसे ही मरद लोग खाना बनावे लगिहें तो मेहरारू कौनो जरूरते ना लागी। चलो उठो यहाँ से। काहे का हम उठी यहाँ से? अरे खनवा बनाइब, और काहे उठे कहत हई? काहे खनवा तू बनैबू? खनवा हम तो बनौते हई। तू उठत है कि नाही यहाँ से, खाली हमें ई बताओ। ए बूढ़ा, बूढ़ा, अरे कहाँ गए? देखत हू अपने छोटके बेटउआ के? चलो उठो यहाँ से, उठो, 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 उठो। बलाए लो, बलाए लो, सबके बलाए लो। एक बतिया हमरे ई नाय समझ में आवत बा, तुहे दिक्कत बा कौन चीज के? जब हमार मेहररुआ नाय कमवा करत बा, तो ओकर होए के हम कह देत हई कि नहीं? एका लइके माई के का करे बोलावत हयू? यहू कुल के लेके झगड़वा होई का घरा में? कमवा ना करे तबो झगड़वा करबू, और ओकर होए के हम कमवा कह देत हई तबो झगड़वा करबू। तू चाहत का हो, करे का चाहत हयू? बड़ा मेहरारू के संती काम करे वाला होई गयो। कहियो माइयो के संती कमवा कियो है, भौजइयो के संती कमवा कियो है, बहिनियो के संती कमवा कियो है, कि खाली आज अपने मेहरिया के संती कमवा करत हो? तू ढेर मयात हो मेहरारू के। मेहरारू के नाय देख के मयाइब, तू केका देख के मयाइब? अब चलो जाओ यहाँ से, हमें शांति से खनवा बनावे देओ। कुल खनवा बनाए लिए है तो झूठ मूठ के करछुलिया हिला के चली है वो आपन नाव गिनावे। अरे नमवा तोहरे करीब, सबसे कह देब तू अपने मेहरारू के संती कमवा कियो है, कौनो आपन नमवा नाय गिनाइब। मेहरारुआ के हमरे तबेतिया नाय ठीक बा तब ना हमार खनवा बनावत हई। कहिया उनके तबेतिया ठीक रहत है? जब से आ हन तब से तो देखत हई कौनो न कौनो बीमरिया उनके धरे रहत है। एक काम करो, इतना ही जब उनके बीमारी धरे बा तो लई जाके खनवा अपने हथवा से उनके मुँह में खियाई देव, ताकि खटिया पर से उठे के ना पड़े। एहमे दिक्कत वाली कौन बतिया है? अब्बे ओका खियाए के आवत हई। अरे हो देखो, पूरा कुकरवे लेके चला गइन। अरे भतवा कच्चा बा, बिना सीटी मारे कच्चे भतवा उतार दीन, और वह कच्चा भतवा ले गइन मेहरारू खियावे। हम तो कह के भूल किए कि लइया के मेहरारू खियाए आओ। अरे ई तो सहिए में लेके चला गइन, एकदम मेहर बसुए है इनका। का बा, कैसन बनाए है खनवा? खनवा खाली मेहररुए नाय बनवे जनतिन, मरद लोग भी बनवे जानथिन। ठीक है खनवा बनाए है, भतवा तनी खाली कच्चा बा, लेकिन कौनो बतिया ना है। मरद चाहे जैसे खनवा बनाइ के दे दे, मेहरारू उहे खाइ लेई। लाओ तुहें हम अपने हथवा से खियाए देई। खियाए दे, खियाए दे, ओकरे मुँह में खियाए दे। भतवा में कुछ गिरा उरा बाय का? दहिजरा के नतिया मेहरारू के अपने हाथ से खाना खियावत है, और हम्मे देखते भरे में कहत है भतवा में कुछ गिरा बाय। बहाना बनावत है तै हम्मे देख के, हमहीं से झूठ बोलबे। का रे ये छोटकी दुल्हनिया, का अपने नैहरवा से सीख के सहुरवा तै आए है कि मरद तोरे मुँह में खाना खियावे? ई कहाँ के रीति रिवाज है? मरद से कहत हो मुँह में खाना खियावे के? ई तोहार जौन सहुरवा बाय ना, ई हमरे इहाँ नाय चली। अरे माई, ओकर तबीयतिया ठीक नाय बा, तनी धीरे बोल। कहिया एकर तबीयतिया ठीक रहत है? मेहरारू के तबीयतिया ठीक नाय बा, एतना सुकुवार नाहिन कि अपने हाथ से खाना खाए लायक नाहिन। यही दरी पे माई या भौजाई बीमार पड़ जाए, त अपने हथवा से खियइबे? पहिले बीमार पड़, तब वही लागे देखे कि अपने हाथ से तोका खाना खियावत है कि ना खियावत है। ई कुल देखत देखत ना हमरे मूड़े के बार पक गए। चला है हमें सिखावे मेहर बसुआ कहीं के। केतनी दाई बीमार पड़े और ठीको होइ गए। कई दिन अपने हाथे से हमें तै खियाए है, जौन चला है अपने हाथे से मेहरारू के खियावे? कहिया तै बीमार पड़ी रहे माई, एको नाई तै हमसे बताए नहीं। दवैया लावे के जात रहा? तोर मेहरिया जात रही है। अच्छा, तो दवैया तै खात रहे माई, हमें का पता रहा केकर तबीयतिया खराब रहा। नाही, खाली मेहरिया के बीमरिया तो दिखाई देत है, महतरिया के बीमरिया थोड़ो न दिखाई देत है, मेहर बसुआ कहीं के। और तू घरा में का होत बा, का हम देखत ना हई? का कहत रहिउ, 3 दिन खनवा तू बनैबू, 3 दिन खनवा बड़की बनाई। बड़की तो आपन परिया निभौते बा, 3 दिन खनवा बनावत बा, और जब तोहार पारी आवत है तो मर्दे से बनाए खातिउ, तब तोहरे बीमारी धइ लेत है। माई, जेतना बोले के रहा बोल लिहे। काहे? मेहररुआ खाना खात बा, तनी शांति से ओका खनवा खाए ले दे। चल ठीक है बा, ओकरे त कौनो लाज शरम बाय नहीं, आ तोरहू त कौनो लाज शरम नाय बा। दूनों के जोड़ी ठीक है बा, भगवान बनाइन जोड़ी, एक अंधा एक कोढ़ी। का हंसत है उ? सास के सामने एकदम बेशरमई पुतरिया है उ, लाज शरम धोए धाए के पी गए है उ। मरद जब अपने हथवा से खनवा खियाई तब तू खइबू। खाओ चाहे ना खाओ, हमसे का मतलब है? माई के उमर होए के बा, चिल्लाए के आदत है ओकर, ओकरे बतिया के बुरा ना मानियो। देखियो नाही, माई एतना हमें लतियाइस, हम कुछ बोले हैं माई के? यही मारे तो हमहू कुछ नाय बोले, नाही तो तू तो लतियावा जाते रहे है, तोरे साथे साथे हमहू लतियाई जाइत। हे भगवान, हे भगवान, ई कुल काव हम देखत हई? अरे, ई कुल देखे के आगे काहे ना हम बहिरी होई गए। देखत हई, तू बुढ़ौती में सठियाई गए हऊ। कनवा से देखत हऊ कि अँखिया से देखत हऊ? अरे, चाहे कनवा से देखी, चाहे अँखिया से देखी, का जमाना आए गे, बाप रे बाप। अब तो घर के सत्यानाश होए के रही। अबहिने अपने अँखिया से देख के आवत हई, मेहररुआ के अपने हथवा से खनवा खियावत रहा है। ई तो कुछ भी नहीं है, आवे वाला दिना में ना औरो बहुत कुछ देखे के बहिन बाकी बा। घरा में पारी बन्हान बा ना, कमवा करे के लइके। ई कुल ओही के नतीजा है। जेकर पारी रही, अगर उ कमवा नाय करी, तो ओकरे बदले ओकर मरद आए कमवा करी। आवे दे तोहरे बड़के बेटवा के परदेसवा से, जौने दिन हमार पारी रही, हमहू नाय कमवा करीब, तोहरे बेटउए से कमवा करवाइब। जब घर के नियम होई गवा कि मेहरारू के बदले मरद चूल्हा चौका करी, खाना बनाई, अब से वैसे ही होई। लागिउ तू हमें सुनावे? काहे नाय सुनाइब? सुने वाला कमवे तू किए है। जब तुमसे कहे रहे है घर में पारी ओरी नाय बनी, सब केहू मिलजुल के काम वाम करवइहें, त तू छोटकिए के हाँ में हाँ मिलाए रहू। अरे अब का बताई बड़की, हम ना जानत रहे छोटकी पतोहिया ऐसन निकरी। तोहरे छोटकी पतोहिया में कौनो कमी ना बा, जौन कमी बा तोहरे छोटके बेटउआ में कमी बा। वही ज्यादा मेहरारू भगत बना हइन, मेहरारू के बदले खाना पीना बनावत हइन, चौका बर्तन करत हइन, कपड़ा लत्ता धोवत हइन। का पता बा गोड़वो दबावत होइहे कौनो, ठीक बा? दबौते होई तो का कह सकित है? का हम जाके झांक के देखत हई? यही मारे न कहत हई, ई कुल देखे के आगे काहे ना हम बहिर होई गए। माई देखत है भैया के। ले, इहो आए गए उहे गीतिया गावे, जौन गीतिया हम लोग गावत हई। अरे पहिले बहिनी के बतिया तो सुनबू कि बहिनी काव कहत हईन। काव कहत है बिट्टी? छोटका भैया भौजी के लिए समोसा लेके आए रहा, एक ठू हमहू खाए के मांगे, हमें नाय दिहिस। उ खाली अबहिन अपने मेहरिया के चीन्हत है, माई बहिन भौजाई के नाई आँखी में पट्टी बान्हे बा, केहू के चिन्हबे नाय करता है। ओकरे मेहरारू के जहिया कौनो कमी नाय होए के चाही, तो कहाँ से तोका खाए के देई? बस बहुत होइ गई, यही लागे जाके छोटकी से पूछत हई, ई काव घरा में लगाए बा। बिट्टी, तनी अपने बड़की भौजी के साथे तहूँ जा तो, कहीं तोरे छोटकी भौजी से झगड़ा न कर बैठे। का करे का हम जाई? समोसवा अकेलवे अकेलवे चाप लीन, अब जाई हम उन्हें बचावे। का रे ये छोटकी, छोटकी, तनी यहाँ सुन तो। काव कहत हउ जिज्जी? पहिले यहाँ आओ तो बतावत हई काव कहत हई। अब बताओ, काव कहत हउ जिज्जी? तोहार मरद बर्तन माजत बा, कपड़ा धोवत बा, खाना बनावत बा, ई कुल देखे में तुहें अच्छा लागत बा? जिज्जी, का हम उनसे कहे ही ई कुल करे के? उ तो अपने कूद कूद के करत हइन। अरे तो ई कुल तू मना नाय कर सकती हो कि ई कुल तोहार काम ना है, ई कुल काम मेहरारू का है? तोहरे संती कमवा उ कुल करत हइन, तुहें देखे में अच्छा लागत बा? यही मारे पारी बनाए रहिउ, ताकि अपने मरद से कमवा करवाओ। का करी जिज्जी, कमवा त हम करे चाहित है, हमें करही नाय देतिन। कहतिन तू बर्तन उर्तन मजबू, तोरे हाथ में करखा लग जाई। और कपड़वा जौन धोवत रहिन, ओहमे कौन करखा लागत रहा? ओहमे साबुन लग जाते हथवा में, त नेल पलिसिया उठ जाते ना। केका तै समझावत है बड़की, एकरे तनको लाज शरम बाय? ई तो उहे वाला हलिया किहे बाय कि भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुलाए। मोहल्ला टोला में केतना बदनामी होत बाय, तू जानत हयू? केकर बदनामी होत बा अम्मा? तोहार बदनामी होत बा, और केकर? सब इहे कहत हन, मेहररुआ अपने मरद से काम वाम करवावत है। अरे, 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 तनी से हम हट का होगे, सबके हुआ के हमरे मेहररुआ के दबाए लिहिन। एक बतिया हमरे ई नाय समझ में आवत बा माई, कमवा हम करत हई, हमें दिक्कते नाय होत बा, तो मोहल्ला टोला के मने मन के काहे दिक्कत होत बा? का ओए लोग अपने मेहररुआ संती काम करत हईन? मोहल्ला टोला में केतना बदनामी होत बा। मेहररुआ आया काव कहत है, तोहार बेटवा सब लड़कन के बिगाड़ देत बा। के के का बिगाड़ देत बा? मेहरारू के काम में हाथ बटवाए से लड़का बिगड़ जात है? जाए के मोहल्ला टोला में घूम के देख आओ माई, सब अपने मेहरारू के गोड़वे दबावत होइहें। बस सबके उ एक दूसरे के हंसही तो जानत हिन। हम तो खाली खाना पीना बनावत हई, बर्तन माजत हई। ओए लोग अपने घर में काव काव करत होइहें, का तोसे सब बतावे अइहें कि हम अपने मेहरी गोड़ दबावत रहे है? अरे तो तू काहे पीछे रह गयो छोटकऊ? जाए तुहू अपने मेहरारू के गोड़ दबाए देव। का हो, तोहार गोड़वा पिरात बा? अबहिन ना पिरात बा, जब पिराई तुहें बताए देब। हे भगवान, हे भगवान, ई कुल देखे के बाद हमार जिए के मन कही? मन कहत बा कुछ खाए पी के सोई जाई। ए बड़की, तनी जा दुकनिया पर से 5 रुपया के बिस्कुटवा लेके आओ तो, उहे खाए के सोई जाई। अम्मा, बिस्कुटवा खाए से कैसे ऊपरा जाइबू? भक, ऊपरा जाए के कहत बा? कहत है बिस्कुटवा खाए के सोई जाइब, काहे कि भतवा बनाए बा कच्चा। बाप रे बाप, ई चाह है कि काव है? एहमे तो चीनी, चाह पत्ती, दूध, दूध कुछ पता ही नहीं चलत बा। लागत बा जैसे खाली पनिया गरमा के दे दिए हैं। तब कौनो बतिया ना है, पी जात है। ससुरारी में जौने मिल जाए उहे बढ़िया है। आ हा हा हा, बहुत बढ़िया बा। ससुरारी के चाह पिए के मजा ही कुछ और है। झूठे मूठ के इतना झीन कपा में लाग चहिया दे गए। अरे लोटा में लाग दिए होतीन, बाल्टी में लाग दिए होतीन, उहो हम पी जाइत। अरे बहुत बढ़िया बना बा चहिया, एक आध लोटा और होए लाग दे आओ। केहू सुनते ना बा झूठ मूठ के चहिया के हम बखान करत हई। का करी, ताक तू के चहिया कहीं बहाए देई का? नंदोई, ए नंदोई, अब तो लागत बा चहिया पियही के पड़ी, बहावे से कमवा ना चली। चहिया पी लियो नंदोई। नाही पियत है चहिया, बहुत बढ़िया बनी बा। काहे झूठ मूठ के बखान करत हो नंदोई, कुल जानित है। हई बाल्टी के ढक्कन ओक्कन का करे के लेके आए हो? यही गर्मिया में बैठ के चहिया पियत हो, तोरे गर्मी लाग हो, यही मारे हौंके खातिर ढक्कन वाला है। हाँ? बाल्टी के ढक्कन से हौंकी है। अरे बस करो, बस करो, बहुत हौंक लिहू। ढक्कन के हवैया कगवा त कूलर के हवैया फेल होइ जाई। जानत है ओ नंदोई, अब कैसे तुहें बताई हम अपने घरा के हलिया। तो रहा देव ना बतावे के, के तुमसे पूछते बा? अरे पहिले बतिया तो हमार सुनो नंदोई कि का हम कहे चाहत हई। काहे, कौनो बात बा का? देखो नंदोई, कहे तो नाय चाही, अपने घर के शिकायत केहू केहू से नाय करते, लेकिन तबो तुमसे हम कह देत हई। बतिया का है? अपने घर में ना नंदोई, भगवान के दया से कौनो चीज के कमी नाय बा, लेकिन तोहार जौनी सासू माँ है ना, तोहार सासू माँ ना हईन। अरे हमरो सासू माँ हईन। बतिया तो सुनो हम का कहत हई। बूढ़ा एक नंबर के कंजूस हईन, मक्खी चूस हईन, कुल चीजिए नाप जोख के देथिन। अरे नाप जोख के देथिन, बुरा नाय माने के चाही, नाप जोख के ये मारे देत होइहैं कि चीजिया नुकसान नाई जाई। अच्छा तनी एक बतिया ई बताओ नंदोई, बिटिया के बियाह शादी में बेना, सिकौला, मौनी ई कुल देतिन कि नाय महतारी? काहे नाय देतिन? उहै तो तुहसे कहत हई नंदोई, हमरहू बियहवा में हमार माई ई कुल दिहे रही है। करीब बीसन ठू बेना मिला रहा हमरे नैहरवा से, लेकिन जौन हमरे बूढ़ा हईन कुल भितराए लिहिन। कहत हईन अपने छोटकी बिटिया के बियाहवा में दे दइहें। जाए देव, दे दइहें तो तोहरही न नमवा होई। अरे नमवा बढ़ाए का करीब, ओका अचार डारिब? अब इहे तो घर के दमाद आहेन, एक ठू बेनो यस ना बा तुहें हौंक देई, बल्टी के ढक्कन लइके आहे तुहें हौंके। एसे बड़ी बेइज्जती और का होइ सकत है कि घर में सब कुछ रहत भरे में नंदोई के बल्टी के ढक्कन से हौंकी। आए तो का हम कुछ कहत हई तुहें? जेकरे जौन रही मनई वही से ना हौंकी। और तुहें तो हम हौंके के कहबो नाई किहे, तू तो अपने ढक्कन ओकर लइके चली आयु। तबो ठीक बा, ढक्कनो का हवैया बढ़िया लागत रहा है। और हौंक देई ढक्कनवा से? नाही नाही, इहे बहुत बा, ढेर हौंक देबू कहीं हम उड़ ना जाई। ए छोटकी भौजी, माई कहिस है ना, अपने नंदोई के लिए खीर, पूड़ी और आलू दम बनाए देव। जाओ बड़की भौजी, तुहें बैठ के अगोरत हईन, जल्दी से दूनो जनी मिल के बनवाए लेव। माई पूछत रही, अलुइया घरा में बा कि नाही? अलुइया तो बा बहिनी घरा में, लेकिन बहिनी जाए के अपने माई से कह देव, का चलिहैं दमाद के आलू दम खियावे? काहे, पूड़ी नाय बनी कि खीर नाय बनी? पूड़ी, खीर, आलू दम इहो कौनो खाना है बहिनी? एक तो इतना दिन बाद नंदोई अपने ससुरारी में आहिन, और ऊपर से तोहार माई कहत है आलू दम, पूड़ी, खीर बनावे के। कौनो बतिया ना है, खाए लेब हम। अरे तू चुप रहते हो ना नंदोई। अरे बहिनी, जाए के अपने माई से कह देव, इतना दिन बाद उनके दमाद ससुरारी में आए हैं, दमाद के लिए अंडा बनवावे, मुर्गा बनवावे, मछरी बनवावे, का चलिहैं दमाद के आलू दम खियावे? जीजा, तू मुर्गा मछरी खवैया है? अरे हम तो कहत है भिंडी के भुजिया और चावल बनवाए दे, उहे हमरे लिए बहुत है। काहे लजात है ओ नंदोई? अरे खाए पिए में लजाए के नाय चाही, ई तोहार ससुरार ना, आपन घर है। मछरी के लेग पीस खइबो? हाँ? जीजा भिंडी के भुजिया खवैया है, तू चली है मछरी के लेग पीस खियावे। मछरियो कहीं लेग पीस होत है? ढेर बतकहिया ना कह के जल्दी से जाओ खानवा बनावे खातिर। देखे ई घर में कौनो इज्जत बा? केकर? तोहार? नाही तोहार। दमाद के चली है आलू दम खियावे, यह तो है दमाद के इज्जत। एक नंबर के कंजूस हईन, मक्खी चूस हईन, पैसवा निकरही नहीं चाहतीन। पता रहा होता सास इतनी कंजूस निकरिहैं, त ई घर में हम बियाहवे न करते। केकर? हमार? अरे अपने के कहत हई हम, बतिया तू समझबे नहीं करते हो। ऐसन ऐसन खनवा के नाम बतावत जाथिन, जौन कि हम कहियो सुनबे नाय किए हई। बताओ, मछरी के लेग पीस खियावे हमें चली हैं, मछरी कहीं लेग पीसियो होत है? अरे ई कहो कि वही बहाने अपना खाए चाहथिन। अरे ससुराल में प्रेम से जे जौन कुछ बनाए के दे दे, उहे हमरे लिए बहुत है। हमें तो प्रेम से केहू चटनियो रोटी दे दे, उहो खाए लेब। का करी मुर्गा मछरी हम खाए के? अरे राम हो राम, इहे इतना पैसवा बचा? ई महीनवा तनी ढेर पैसा खर्चा होइ गए। जेतने सोचित है ओरा से खर्चवा चलाई, ओतने केहू न केहू दुआरी पे आई जात है। बताओ, कुछ दिन पहिले हमार भतिजिया आए रही है, 4-5 दिन यहाँ पे रह के गए है। यहाँ से जल्दी जाके नमोए नाई लेत रही है। अब जय दिन नात रिश्तेदार घरे दुआरे रहिहैं, तय दिन बढ़िया बढ़िया बनावे खियावे के पड़ी, तब ओमे खर्चा बर्चा लागी कि नाहीं लागी? अरे हमार भतीजिए आए रही तो ओमे का भय, खर्चा बर्चा त हमरे लागत रहा है। बताओ, इहे इतना पैसवा बचा? तनी देखी तो केतना बा। 10 और 50, 60 और 100, 160 और 200, 360 और 500 का नोट, 860। का करत है माई? तई यहाँ का करत है बिट्टी? जीजा आहे, उहे आहे तोसे कहे। दमाद आए हैं? अरे राम हो, अब तो लागत बा इहो पैसवा नाही बची। एक काम कर बिट्टी, जाके अपने बड़की भौजी से कह दे, तब तक दमाद के चहिया बनाए बनाए के दे। अब अपने छोटकी भौजी से कह दे, घरा में अलुइया बाय ना, तब तक पूड़ी आलू दम बनावे। जात हई हम दुधवा लेके आवत हई, तब वही लागे खीरिया बनाई। तब माई पूड़ी आलू दम खीर बनी तो? हाँ, पूड़ी आलू दम खीर बनी। तब ठीक बा, हम जाए के कह देत हई पूड़ी आलू दम खीर बनावे के। जेतने सोचे दुआरिया केहू आवे ना, ओतना एक न एक नात रिश्तेदार आवा करत हिन। अब बताओ, यही में दमादो के आवे के रहा है। एको काम न काज के, दुश्मन अनाज के। बताओ, यहाँ खाना बनवे के लिए बैठ के छोटकी के हम अगोरत हई, अउ उहाँ उ नंदोई से 14 घंटा से बतकहिया छेड़े हईन। पता नाहीं केतना बतकहिया रहत है, ओराए के नमुए नाहीं लेत है। अरे पहिले खाना पीना बनवाए ले, तब ओकरे बाद बतकहिया करे ना 14 घंटा चाहे 20 घंटा, कौन कहिए बहिने चला जात हईन। लेकिन नाहीं, कुल काम धाम छोड़ के चली हईन बतकहिया करे। का रे छोटकी, छोटकी, तोर बतिया ओरान कि नाहीं? बड़की, ए बड़की, ई ले बड़की, दूधवा लाए दिए हई, खीरिया बनाए दिए। ई काव है? अरे दूध है, और काव है? इहे आधा लीटर दूधवा में तू खीर बनवैबू? पानी मिलाए दी ओहमे, ढेर होइ जाई। इतनो कंजूसी ठीक नाहीं है अम्मा। यह आधा लीटर दूधवा में तू पानी मिलाए के ढेर करवैया हयू। अरे तोहार दमाद आए हैं, ढेर दिन बाद आए हैं, काव कहिए अब्बे? एक तो इतना दिन बाद तोहार दमाद आए हैं, ऊपर से तू आलू दम बनवावत हयू। काहे, खिरिया नाय बनवावत हई? इहे देखत तो हई, आधा लीटर दूधवा में पनिया मिलाए के ढेर करत हयू तू। अरे दमाद के खियाइबू तनी गत के खियाओ। के कहे दमाद के पनीर ओनीर खियावे के, तो खियावत हयू आलू दम। के पनीरिया खाई? आए गऊ बतकहिया कई के। इहाँ कब से हम बैठ के तुहें अगोरत हई, अउ उहाँ तू बतकहिया करे में लाग रहिउ। ऊ कुल तो ठीक बा, लेकिन पनीरिया के खाई? नंदोई खइहैं अउर के खाई? नाहीं, अबहिने हम पूछ के आवत हई, नंदोई मुर्गा मछरी खवैया हईन। तोहरे कहे से नंदोई मुर्गा मछरी खइहैं? हम पूछ के आए, हमसे कहिन पनीर खइहैं, आ तू आए के कहत हउ मुर्गा मछरी खवैया हईन। ना हमरे बतिया के विश्वास हो, तेही लागे नंदोई से पूछ के आओ। अरे जेकरे जउन रही उहे न मनई खियाई। नाहीं, नंदोई पनीर खवैया हईन, कैसे छोटकी कहत बा मुर्गा मछरी खाए के कहत हईन? तू चल के यही लागे पूछ आओ, अगर हमरे बतिया के ना विश्वास होए तो। अरे पैसवा अपने अपने नैहरवा से लावत जइबू? नाहीं, पहिले जाए के फरिया के हम्मे आवे देओ, कैसे छोटकी अपने मन से बनाए के कहत बा। चलो यही लागे पूछाओ, चलो यही लागे पूछावत हई। उ बेचारू शरम से कुछ कह नाहीं पावत हईन, तेकरे माने ना जे जउन बनाए के दे दे उहे उ खाए लेइहैं। अरे उ ई घर के दमाद हईन, दमाद के कउनो इज्जत बा कि नाहीं? तू चल के पहिले पूछाओ। ये लोग दमाद के खियावे के चक्कर में लागत बा हमें बिकवाए देइहैं। जउने के मारे दूधवा लेके आए आधा लीटर, तउने पे तो केहू पनीर खियावत बा, केहू मुर्गा मछरी खियावत बा। अरे ये का पैसवा तोन्हन के लागत बा? कह दिहे रहे आलू दम बनी, खीर बनी, पूड़ी बनी, लेकिन यहाँ तो केहू पनीर खियावे में लाग हन, केहू मुर्गा मछरी में खियावे में लाग हन, आपन आपन नाम बढ़ावे में लाग हन। पैसवा केकर लागी, हमार लागी कि वही लोग के लागी? और हम एको पैसा खर्चा करे वाली ना ही, चाहे हमार बड़की बिटिवे काहे न आए जाए। ई तो देखत है सबके हमें बिलवावे में लाग हन, दमाद के नाव धइ के अपना अपना खात जइहैं। आओ ना, अबे देते तो हई, जउन मुँहा भट्ठा एस बाए है उ। जब ढेर दिन के बाद केहू आवत है, तो मनई ओकरे लगे बैठ के बोलत बतियात है। आ इहाँ हम्मे देखो, अकेले यहर ओहर घूमत हई। इहाँ केहू बोले बतियाए वाला बटबे नाई किहा। पते नाई चलत बा कि हम अपने ससुरारी में आए हई। एसे अच्छा त अपने हम घर ही में ठीक रहे हैं। अपने मेहररुआ कहे के चक्कर में ससुरारी अइबो किहे, त इहाँ केहू बोले बतियाए वाला बटबे नाई किहा। और केहू बोले बतियाए खातिर अइबो की, तो आपन आपन मतलब लेके आइन। ए नंदोई, ए नंदोई, तू हमसे कहे रहे ना कि तुहें पनीरिया खाए में अच्छा लागत है? नंदोई, तू हमसे कहे रहे ना कि तुहें मुर्गा मछरी खाए में अच्छा लागत है? अरे प्रेम से हमें तू चटनिए रोटी खाए के दे देबू ना, उहे हमें अच्छा लागी। अरे तनी समझा करो नंदोई, काहे ना कह देते तुहें पनीरिया खाए में अच्छा लागत है? वही बहाने तनी हमहू खाए के पाई जाइब। नंदोई, काहे ना कह देते हो कि तू मुर्गा मछरी खवैया है? नाही, हम नाय खवैया हई। खवैया हईन, तनी कहा में लजात हईन, लेकिन इनके मनक बतिया हम समझत हई। ये लोग हमार मूड़ धइ के अपना खवैया हईन। काव कहत है नंदोई, पनीरिया बनाई? काव जबरदस्ती उन्हें पनीरिया पनीरिया खाए कहत है? उ बेचारू मुर्गा मछरी खवैया है, तू पनीर खियावे चाहत है। ई कहो कि उनके मूड़ धइ के तू खवैया है, तोहार खाए के मना बा, उनके खाए के मना नाय बा। तब नंदोई तोहरे सास से कह के मुर्गा बनवाई, यही बहाने तनी हमहू खाए के पाई जाइब। केतना दिन खाए भय मुर्गा मछरी, हमरे खुदे ना याद आवत बा। कम से कम तू आए हो, तोहरे ही बहाने हम खाए के पाई जाइब। का तै नंदोई के सिखावत पढ़ावत है छोटकी? नंदोई, हम तुहें कुछ सिखावत पढ़ावत हई? नाही नाही, कहाँ हमें के सिखावत बा? इहाँ से भागे में ही भलाई है। ई दूनो देवरानी जेठानी के बीच में गेहूं के नाई हम पिसाई जाइब। उ बतिया अइसन है ना कि तोहरे ननदिया के तनी तबियतिया ठीक नाय बा, यही से हमार खाए वे कुछ मन नाय कहत बा। जात है हम अपने घरे, फिर कहियो आइब, जउन खियावत जइबू तउन खाइब। लेकिन अबहिन हमार खाए पिए के मना एकदम नाय कहत बा, काहे कि उहाँ हमार मेहरारू बीमार बा, आ इहाँ हम मुर्गा, मछरी, छेना, पनीर खाइब। अच्छा तो हम चलत हई, फिर कहियो आइब। भागो भइया इहाँ से।